ए, सुनत हो? हाँ चाचा। ये अपन खेतवा बेचत हा का? हाँ, बेचत ही। कहो, इतना बढ़िया में गेहूं सरसों होत बा त का एके बेचत हा? चाचा, हमार मजबूरी बाटे बेचे के, तब बेचत ही। आ, ये कौन इतनी बड़ी मजबूरी आई कि तोहरे पास कि तू खेतवा ही बेच देत हा? चाचा, हमरे ऊपर ना 5 लाख कर्जा होइ बाटे, यही बिना बेचत ही खेतवा। अरे, कर्जा बाटे, देखा, धीरे धीरे फसल पैदा करा, इहे बेचा, और खा जौन बच जाए, बेचे रहबा ना, धीरे धीरे कर्जा पट जाए। का करे बेचत हा खेतवा ही? चाचा, हमरे मेहरारू के सपना है कलेक्टर बनाई के, यही पढ़ावे के नाते हम खेत बेचे चाहत ही। अरे, पढ़ावे को पढ़ावत, खेतवा बेच पढ़ाउबा? खेतवा तो बेचे के पड़े, इनके कोचिंग फीस 5 लाख रुपये मांगत हैं, 5 लाख रुपये हम कहाँ से कइ पाउब? कितना पढ़े बाटू जवन डीएम बनवइया हू? चाचा, हम इंटर के है, ओकरे बाद ग्रेजुएशन के है, और आगे के पढ़ाई करे में ना ज्यादा पैसा लागत हो। तोहका अपने ऊपर भरोसा बा, कलेक्टर बन जाबू? चाचा, हमार मेहरारू ना पढ़े में बहुत ठीक बाटे है, हमें इनके ऊपर भरोसा बाटे, कलेक्टर बन जइहैं। अरे, ये तो पढ़ाई खातिर बैंक से लोन मिलत है शिक्षा पे, उहे ले ले, का करे खेतवा बेचत है तब? चाचा, हम बैंक से एक बार लोन ले चुका बाटी है, अबे उहे नाहीं भरी पाए ही है, तो कहाँ दोबारा हमें लोन मिल पाए? आए तो केथा खातिर पहले ही लोन लेन रहा? चाचा, लोन लेहे रहे ना, फसल बर्बाद होइ रही पिछली बार जब बारिश होइ रहा, वही के मारा ले लेहे रहे है, अब दोबारा लोन हमें ना मिल पाए। चाचा, अगर आप ई खेतवा ले लेतेन, तो हम आगे के पढ़ाई कर सकी थी। ई बतावा, तोहरे इतना ही खेतवा बा कि और खेत बा? चाचा, ये 10 बिस्सा बा हमरे खेत, बाकी और खेत नाहीं बाटे है। अगर तू खेत बेच इनका पढ़ावत हा, मान कलेक्टर ना बनिन, तो ई खेतवा अगर बेच देबा त का खाबा? अब इतना महंगाई बा, फिर दोबारा खेत ओत ले न पाउबा। चाचा, हमरे मेहरारू के ऊपर पूरा भरोसा बाटे है, अगर हम पढ़ाउब त कलेक्टर बन जइहैं, त हम फिर से खेत लिखा लेबै। इतना भरोसा करत हा और घरे काम काज करत हिन, काम काज करिहीं, तैयारी करिहीं, कैसे होइ पइहीं? चाचा, घरे काम काज पूरा ये करत हन, हम सिर्फ पढ़ाई करी थी बैठ के। देखा, हम तोहका सबके यही सलाह देब, तू कलेक्टरी के चक्कर द छोड़, जौन करता ये करा खेती बाड़ी, अपन जीवन जिए, न पता लग एकदम बर्बाद होइ जाए वही चक्कर में। चाचा, आप ई खेतवा खरीदिहैं कि और के तब बोलाई हम? देखा, जब तोहार मनई बेचे ना, हम एका खरीद लेब, खाली बतावा कितना के रेट लगाए है बस। चाचा, हमें 5 लाख रुपये मिल जाए ना, तो हम ई खेत बेच देबै। ऐसन करा ना, तो खेत रहत बेचे के, तोहका हम 5 लाख रुपये दे देत ही। चाचा, ई का कहत है आप? हम जौन कहत ही, ठीक कहत ही। तू 5 लाख हमसे ले ले, इनका पढ़ावा, अगर डीएम बन जइहीं, कलेक्टर बन जइहीं, तो हमार 5 लाख लौटाए दिहे, तो उसी में ब्याज उज कुछ न लेबै। चाचा, आप हमरे ऊपर ऐसे कैसे भरोसा कर सकत हैं? 5 लाख दे देत हैं। तोहरे दुनों जने के बात से ना हमका लागत बा कलेक्टर पक्का बन जइहीं, ए नाते देत ही। चाचा, आप इतना मदद कइ देत हैं हमार सबके, अब हम तो और जी जान लगाए के मेहनत करब, जौने कलेक्टर बन जाई।